ठीक है, ठीक है मालिक, पिताजी का ले आइत है। हाँ। लेकिन ये बताओ कि बलरामपुर वाले पिताजी का लाई, कि तुलसीपुर वाले पिताजी का लाई, कि पचपड़वा वाले पिताजी का लाई? तेरे की थारे नहीं का, मने हमरे का 20 बाप है रे, तो का तवन मदर। अरे मालिक, अरे मालिक, का गलती कर दी? अरे मालिक, मालिक माफ करो। अरे सारे ते भक्तों धरे ले जाबे, इज्जत हमार नीलाम कर दे। ए मालिक। ए, का होत है, हाँ? नमस्ते सेठ जी। नमस्ते, नमस्ते। का होत है? अरे, ये पोछत ओछत रहेन और का हो? ऐसा है ना, हाँ। ये पोछा पोछा छोड़ो और इधर एक बात सुनो। का? बाहर से हमार एक ठो बहुत परम मित्र, बहुत पुराना मित्र आवत है। अच्छा। तो चले जाओ दुकान पर और यह लो पैसा, जाओ नमकीन लेके आओ, बताई। ठीक है, ठीक है सेठ जी। यह लो, बढ़िया वाला नमकीन लेके आयो, लेकिन एक चीज और सुन लो। का? रास्ता में खायो ना, नहीं हमसे बुरा कोई होए ना। ठीक है, ठीक है सेठ जी, ना खाबे। हाँ, क्योंकि हमार बहुत परम मित्र गज्जू मित्र आवत हैं। अच्छा। हाँ। ठीक है, ठीक है, हाँ। का? का बताई, लालच तो बहुत लागत है, लेकिन अब कहूँ गलती से खाए लेबे तो अरे सेठवा भैया, ए चिंगी भैया, हाँ? कहाँ जात हो? अरे, यह नमकीन लावे गए रहेन ठग्गू भैया, अब जाइत है सेठ का दिए भाई। सेठ का दिए? हाँ। तब लाओ यार, थोड़ा थोड़ा खा लीन जाए, में से निकाल के, सेठ का का पता चली। तू नवा दिमाग लगावा तो बहुत पुराना दिमाग लगाए बैठा हन दोस्त। हम ही खाए ले हुए ते का, लेकिन सेठ कहिन कि जो कहूँ आज गलती से खाए लिहो भाई चिंगी, तो इतना मारब, इतना मारब कि पिछवाड़ा लाल होइ जाई तहार। ये यार, तुहूँ बौरा तो तुहें तो रोकी नहीं खाए से, हमें तो रोकी नहीं। हाँ, यहो बात सही कहत हो भाई, हमें रोके हैं और तू चीख के बताओ कैसा लागत है नमकीन। तनिक सा खाए ली हम से, फिर पुड़ियाए दिहो। हाँ, हाँ। कैसा लाग? हाँ, वो बताओ। हाँ, हाँ। भला खाए ना पाई तो तू बताए तो देबे कि कौन में लागत है। काश हमहू भाई खाए पाई तो भाई का मजा रहा यार। अरे यार ठग्गू भाई यार, खाए जा तो बताओ कौन में लाग यार। हल्का कुछ अभी स्वाद ना समझ में से, हल्का से बताई, खा ले तब बताई। अच्छा, अच्छा, स्वाद नहीं समझ में आवा, ठीक है भाई, खाओ और खाओ। हाँ भाई, यार बतावत ना हो कैसा लगा यार? ए, ये लड़का पकड़ो तो अपन। नमकीन बहुत बढ़िया रहा। हाँ। हाँ, ठीक है, चलित है, हाँ? ठीक है, और का? अरे हमार किस्मत, आज जब सेठ रोके ना होते भाई, तब आधा तो अकेले हम साफ करे होते। लेकिन कौनो बात नहीं, चलो। आ, तेरे के कहाँ मरिगा साला भाई? ए, मालिक, आय। आ गया, लो। हाँ? ये का बे? हैं? हैं? ये का बे? मने नमकीन लावक भेजन ना, तभी खाली कागज लेके आई थी। हैं? खाई ली का बे? नहीं मालिक, नहीं मालिक, खाए ना है, भगवान कसम, महतारी कसम, मालिक कही तो ना खाए, तोहार कसम खाए मालिक, खाए ना है मालिक। अरे, हमार कसम, हमें मार डरबे लागत का? मने नमकीन खाए के कसम खा, सब झूठ है हमार। हैं? मालिक, नहीं कहे झूठ, हम आज तक नहीं बोले हैं ना, आज झूठ नहीं बोली। अबे तब नमकीन का होइगा? का होइगा नमकीन बताओ, खाली कागज कैसे है, आय? हम दुकानी पे गएन, हाँ। रुपया दिहन, नमकीन दिहिस रहा, उ लेके आवत रहेन। हाँ, हाँ। पर रास्ता में मिल गए ठग्गू भैया। हाँ। तब कहिन, "यार लाओ नमकीन खावा जाए।" हाँ। तो हम कहेन, "भाई नमकीन हम नाय खाए सकित है।" हाँ। सेठ जी हमार कहिनी खायो ना। हाँ। तब कहिन, "यार तुहे कहिनी ना खायो, हमें थोड़ी कहिनी।" हाँ। तो हम कहेन, "भाई बात तो सही कहो तू, हाँ। तो ले तू ही खाई लो।" तो खाई लेनु। हाँ, तेरा के, तेरा के रे दादा रे, दादा रे, अरे हमार करम। अरे सार कौनो में तोहर बोझ हम ढोई थे नहीं, कब्बे तुमका भगाई देतन, तोहरे बप्पा मर गया रहा, मरत मरत कहिन ना कि एका सारे कौनो में राखे रहो, अब तुमका तो भगाइन देब, भगाइन देब, सारे तुमका मारे डार। मालिक ना भगाओ, मालिक, हम कहाँ जाबे मालिक, ना भगाओ मालिक। अरे सार तोहरे सन मोटकेलहा आदमी राख के हम का करबे, हमार सारा संपत्ति नाश होइ जाई। मने बताओ, 10 रुपया चला गया सबेरन सबेरे, ओहो, अरे दादा रे दादा, अब हम अपने परम मित्र का का खवाई देबे बाप, बताओ लाल। अच्छा सुन, ए, या ले, 10 रुपया पकड़, और अब के जा, नाक के सिधाई जाए और नाक के सिधाई पाए, कोई गोहराई तो इधर उधर ध्यान न दे, सीधे घरे आए, दुकानी पे जाए। हाँ, ठीक है, ठीक है, और मालिक। कहूँ गलती भा, तो अब के तहार चेचा दबोच देब, ये खत्म होइ जाबो। ठीक है मालिक, ठीक है, नाक के सिधाई जाबे। हाँ। तेरे की, ओहो हो हो। ओहो हो हो हो। वाह बेटा वाह, वाह रे लाल, वाह रे पूत, बड़ी सेवा करे, लेकिन सबसे ज्यादा खुशी तो हम यह बात फन हाँ, मालिक। कि जौन तू नमकीन अबकी से गयो, अब आराम से सीधे गयो, सीधे आयो, कोई के दिहो ना, सीधे घरे लइके धर्यो। समझ गए रहन बात तहार जौन समझाव रहा। हाँ, तो ऐसे समझदारी वाला काम हमेशा कीन करो। हाँ, लेकिन सुनो, रुको, रुको, बताई। का भाई? एक काम और है, जैसे हमरे बहुत परम मित्र आवत हैं इतना दिन बाद, हाँ। तो उनके सामने कौनो मूर्खता ना करो। हाँ। जैसे मान लीन हम कहन कि जाओ चिंगी पानी लाओ, तो कम से कम तीन बाजी, मालिक कौन पानी लाई, ठंडा पानी लाई, गरम पानी लाई, नॉर्मल पानी लाई कि मिनरल वाटर लाई, यह मेर पूछो। जैसे चाय कहन कि चिंगी जाओ चाय लेके आओ, तो का कहबो, मालिक कौन चाय लाई, काली चाय लाई, ग्रीन टी लाई कि दूध वाली लाई? हाँ, हाँ, ठीक है मालिक, ठीक है, समझ गए, जानो कि लिख लिहन अपने दिमाग की। हाँ, यह मेर मूर्खता वाली काम ना करो, ना इज्जत आपन डूब जाई। हाँ, ठीक, ठीक, ठीक है? मालिक, ठीक। हाँ, चलो। ओ हो हो हो। अबे, एक काम करना, हाँ? तनी अंगुरी फोर, अंगुरी फोर। आहा हा हा हा। और मेरे दोस्त। अरे मित्र, अरे आ गयो, तोहरे राह ताकत रहे सबेरे। ओ हो हो हो। बहुत दिनों बाद मुलाकात हुई। बहुत दिनों बाद। अरे बैठो, बैठो, बैठो। अरे चिंगे। हाँ मालिक। जाओ, का नाम थे, मित्र के लिए पानी वानी लेके आओ। हाँ? मालिक कहिन ना कि अगर एक चीज कहबे तो हमसे तीन मेर के पूछो। ठीक है, तब पूछित है। ठीक है मालिक, लाई आइत है। हाँ, हाँ। लेकिन ये बताओ कि गरम पानी लाई कि ठंडा पानी लाई कि नॉर्मल लाई कि मिनरल वाटर लाई आई? नॉर्मल पानी लेके आओ भाई, काहे परेशान हो? नॉर्मल पानी, नॉर्मल पानी लेके आओ। ठीक मालिक, ठीक, हम तुरंत लेके हाँ, तुरंत लेके आओ। और बताओ, कैसे आना हुआ? रास्ता में कोई तकलीफ परेशानी? अरे कोई तकलीफ परेशानी ना है, बहुत आराम से आए, बहुत दिन बाद हम कहा चलो मुलाकात नहीं, नहीं, बिल्कुल। और बताओ, तबीयत पानी सब सही? एकदम, एकदम। घर परिवार? पानी एकदम सही है। आपन बताओ। हमार भी बहुत मजा में। बताओ, घर परिवार, बाल बच्चे? बाल बच्चे भी सही है, घर परिवार भी सही है। और काम धंधा, रोजी रोजगार? बहुत बढ़िया चलत है, मालिक। ओहो हो, बहुत सही। ऐसे बस चले के चाही। लो पानी पियो, पानी पियो। ए, या लो पकड़ो, पानी पियो। लो। तो यक्का गिलास। अरे अब्बे तो खाना खाए के उठन है ना। हाँ, हाँ, पानी पियो, पानी पियो। चलो कोनो बात ना। अरे यार, खड़ा खड़ा मुँह का ताकत हो हमार यार, तुरंत जाओ सेठ जी के लिए चाय लेके आओ। हाँ, चाय? लेकिन मालिक कौन कौन बताइन ना? एक तो काली बताइन ना, एक दूध वाली, एक नीली बताइन ना कि पीली बताइन ना कि काली। अच्छा, पूछित है मालिक से। अच्छा मालिक, हाँ? तब ये बताओ कि काली चाय ले आई कि दूध वाली ले आई कि हरियर वाली ले आई कि नीला वाली ले आई? हाँ? चाय वाय रहे दो, चाय ना पीबे। देखो गर्मी बहुत ज्यादा होत है। हाँ। अरे गर्मी में चाय पी लेबे तो भाई करिया हो जाबे। चिंगी, हाँ? चलो चाय ना पीबे। चाय छोड़ो, बताए सीधे खाना वाना खवाई सेठ जी का। ठीक, ठीक मालिक, ठीक। और बताओ। अब का बताई, सब कुछ बढ़िया है, लेकिन बहुत दिन बाद आया हन तो अपने पिताजी से थोड़ा मुलाकात करवाए देते हो। ए, वोमहा कौन बड़ी बात है, जरूर मिलो भाई, जरूर पिताजी से मिलो। चिंगे? हाँ मालिक। अरे यार, जाओ पिताजी का बुलाए लेके आओ, कह दो सेठ जी का मित्र आए हैं, मुलाकात करा चाहत है। हाँ, पिताजी का? आज तो गलती एक्को करब नाय दोस्त। मालिक कहिन ना कि एक चीज कहबो तो तीन हमसे पूछो। रुको, पिताजी का पूछित है। ठीक है, ठीक है मालिक, पिताजी का ले आइत है। हाँ। लेकिन ये बताओ कि बलरामपुर वाले पिताजी का लाई कि तुलसीपुर वाले पिताजी का लाई कि पचपड़वा वाले पिताजी का लाई? तेरे की थारे नहीं का, मने हमरे का 20 बाप है रे, तो का तवन मदर। अरे मालिक, अरे मालिक, का गलती कर? अरे मालिक, मालिक, माफ करो। अरे साले ते भक्तों धरे ले जाबे, इज्जत हमार नीलाम कर दे। ए मालिक, अरे मालिक, मालिक, माफ कर। बर्बाद कर दे। अरे कौन गलती कर दे मालिक? भाग, भाग, साले, भाग। तेरे के ऐसे कैसे भाग, दिखाई ना पड़े आँख के सामने हमरे। ओ देखो। ओ हो हो हो। ए, बुरा ना मान्यो, बहुत चूतिया नौकर है, अब का बताई। अरे तो का करे पाले हो? अरे अब का बताई, एकै बाप मरत मरत कहि गा रहा कि एकै साथ न छोड़े, वही कसम दइ गा रहा, वही कसम निभाइत है आज तक। हाँ, सही बात है, जैसे दोस्ती की कसम निभावत हो, वैसे नौकरों की कसम निभावत हो। पूरा मूड खराब होइगा, चलो अंदर मिल लो पिताजी से, बताई। चलो, आओ। चलो। ओ तोरे की। आहा हा हा। आहा, बिल्कुल आनंद आइगा, बिल्कुल। अरे बाप, पेट वेट हमार तो भरि गवा। ओ हो हो, वाह रे दशहरी, वाह रे दशहरी। लंगड़ा भी लाग है, चौसा भी लाग है, दशहरी भी लाग है। खाएन मजा आइगा। अब चलो चली नीचे। अरे दादा रे, दादा रे, अरे बाप, अतना ऊंचे कहाँ चला आएन आम के चक्कर में? अरे बाप, ई तो बहुत ऊंच चढ़ आएन। अब हम कौन मेर उतरब? अरे दादा रे दादा, बचाओ! ए चिनगिया! अरे दादा रे दादा रे दादा! अरे कहाँ मर गइस रे? अरे बाप! का भा मालिक, का भा, का भा? अरे दादा, वाह रे मालिक वाह, ओतना ऊपर तू का करे चढ़ गयो दादा? अरे हमसे कहे होतो, हमसे तो तुम्हारे का आम हम तूर देवित। लेकिन तहार लालिच मन का बताई हम। रुको, कौनो जुगाड़ लगाइत है। ए, अबे बतकहती ना काट बे, जल्दी उतार, हियाँ पिछवाड़ा फटा जात है, बहुत दिमाग खराब है, उतार, हमें कौनो जुगाड़ लगाए भैया। दिमाग, दिमाग, हाँ, हाँ, लग गए, लग गए, लग गए मालिक, दिमाग लग गए। तू टेंशन ना लेव मालिक, खाली 1 मिनट रुको, हम तुरंत आइत है, दिमाग हमरे लग गए है। चिनगी के पास दिमाग बहुत है मालिक, रुका रहे हो, हम आइत है। अबे हे, हम जानित है सारे तोहरे कतना दिमाग है, देखे कौनो उल्टा सीधा दिमाग न लगाई दिहे बे, नाहीं तो ऊपर पहुँच जाब नीचे जगह। अबे जल्दी आओ बे। आइ गेन, आइ गेन मालिक, आइ गेन, आइ गेन, बहुत बढ़िया दिमाग लगाए हन मालिक। या लो, या लो मालिक, पकड़ लिहा का? या लो। हाँ मालिक। अबे ई रसरी का करे क दिही ती बे, फांसी लगावे क थोड़ो है ना नीचे उतरे क है। नाय मालिक नाय, तू बात का समझो नाय, एका तू करिहाई में अपने बांध लो मालिक, हम दिमाग लगाया है ना, उतारित है तुहें, उतारित है, बान्हो करिहाई में बान्हो। अरे बे पहिले बताओ तो ई रसरी का करे क लाई थी, तैके बचावे के चक्कर में पता लागे ऊपर पहुँचाई दे साले। ओहो, अरे मालिक, चिनगी के ऊपर विश्वास रखो, ये सब हम कह चुके हैं पहले ना, यही रसरी से हम दुई मनई के जान पहले बचाए चुके हैं, तू भरोसा रखो हमरे ऊपर, ये रसरी तू अपने करिहाई में बांधो तो बताई। चल बे कहा था तब बांधे ली थे, लेकिन कौनो गड़बड़ होए ना ससुरो, नाहीं तोहका मार डारब, तोहका जिंदा न छोड़ब अगर हम जिंदा बचन तो। हे ले, ले बांधित है। चल। मने मालिक टाइट बांधे हो ना? हाँ, हाँ, बिल्कुल टाइट बांधा है। हाँ, बस ठीक है, तो अपन पूरा शरीर ढीला करो। हाँ, ढीला कर देन। हाँ, हाँ, रे दादा, रे दादा, टूट गया करिहवा, रे दादा, मार डारे चिनगिया। अरे मालिक, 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 मरे तो ना, मालिक। अरे दादा, साले, कौनो कसर नहीं छोड़ी दे, मार डारे। अरे दादा, ओ, गोड़वे चढ़ाई गए। अरे बच गया, बच गया मालिक, बच गया, बच गया। अरे बाप, हमार छड़ी कहाँ? हाँ, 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 पहले मालिक। छड़ी लाओ बे। या लो मालिक, या लो, छड़ी लो। हाँ, लाओ। हाँ। ऐसे अबे सामने आओ, बताई। हाँ। सामने आओ। का भे मालिक? ए, बताओ कि इतना बढ़िया दिमाग तुहें दीन के बे कि ऊपर रसरी बहाए नीचे खींच ल्यो। मालिक, हाँ? कोई दिया ना है दिमाग। हाँ। एक बार की बात है, हम रसरी से दो जन का बचाएन, हाँ। लेकिन हमरे ई ना याद आवत है कि उन्हें कुआं में की बचाए रहे कि पेड़े पे की बचाए रहे। तेरा दादा, तेरा अरे दादा, अरे मालिक, अरे मालिक, मालिक, अब कौन गलती कर दे? अब कौन गलती कर दे, मालिक? अरे दादा। अरे सार मने मार डारे रहा कि बाकी लगाओ रहा तनी एक और ऊंच नीच होत तो पता लागत ऊपर से पहुंचा देते। अरे मालिक, नहीं मालिक, अब गलती नहीं करब मालिक। अरे दादा। ए, जूता लाओ बे, जूता लाओ। हैं? जूता लाओ बे। हाँ, लाई दे, दादा। लाई दे मालिक। ओ तोरे के, ओहो। लो मालिक, लो। पूरा जीवन हमार सत्यानाश होइगा तुहका पाए। अरे दादा, लागत है चल ना पाइबे। हाँ, चलो मालिक, चलो। चल। हाँ, तोरे के। चिनगी। हाँ मालिक। देखो ऐसा है, ई देखत हो? हाँ। ई हमार जमा पूंजी होए, ई हमरे फैक्ट्री के हिसाब होए, यहका तुहें नदी के किनारे ऑफिस पा पहुँचावे के है। ठीक है मालिक। हाँ, यह लो, एका पकड़ो। यहका नदी के किनारे ऑफिस पा पहुँचाए, तब आए के हमसे मिलो। हाँ, ठीक है मालिक। देखो ना हेराए ना बहाए, कान नाक पूरा आँख सब ध्यान से खोल के जायो, खोल के आराम से सीधे जायो, सीधे घरे आयो। ठीक है मालिक, कौनो गड़बड़ी ना होए, ना जान लो करोड़ों रुपया डूब जाई। ठीक है मालिक, नदी किनारे ऑफिस पा। हाँ, नदी किनारे ऑफिस पा पहुँचावे के है। ठीक है मालिक। बात समझ गयो? समझ गए मालिक, समझ गए। पैसा तुहें काल दिहन ना, वही माते खर्च कर लिहो। हाँ, ठीक है मालिक, हाँ, जाओ। ठीक मालिक। जाओ। आप जाए जो निश्चिंत भा, नहीं तो दादा बार बार हुआँ संदेश आवत रहा कि ऑफिस पा पहुँचाओ, ऑफिस पा पहुँचाओ, आज ऑफिस पा पहुँच गा। आप तनिक आराम करी। ओ हो हो हो। मालिक बहुत हम्मे परेशान करत है, हरदम कोई भी काम अगर हम कइ दी तो उन्हें लागत है हम गलते करित है। वो ऐसा सोच लीनी कि हमरे पास दिमाग ना है, लेकिन काम आज का हम इतना बढ़िया कइ के जाबे। चलो ठीक है, आज काम तो बहुत पक्का कइ के अइबे। हैं? अरे ठग्गू भैया, अरे नमस्कार। नमस्कार भैया, का हाल? मने इतना तेज नाला बहत है यार, तू नाला में की का करे निकरे भैया? अरे ना जान पाओ यार, कल हमरे यहाँ पूजा तो रहा। अच्छा, अच्छा। तो वही का अपन कुल जौन हवन ववन भा रहा, राखी वाखी निकरा रहा, तब कहीं जाओ नदी में बहा आओ। हाँ। तो हम कहे ना, बेतरे घामे में के जाए नदी तक बहावे, नलवा नदी में जुड़ा है ये है। तो यहीं बहाए है ना, वो बहाते बहात नदी में पहुँच जाई। पहुँच जाई? पहुँच जाई। नदी में पहुँच जाई? तब का? किनारे? अब बहाते बहात किनारे लागी जाई, गड़रा वड़रा रही तो। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, और का भैया? ठीक है, जाइत है, हाँ? ठीक है, और का? ठीक। वाह ठग्गू भैया, वाह, क्या दिमाग दे गयो यार। अब देखो, कोई दूसर होत तो दिमाग का पकड़ नाहीं पावत, लेकिन चिनगी, चिनगी दिमाग का पकड़ लेंगे। अब हमहू कागज लइ जाए हुआँ का जरूरत है? ई नाला तो जाता है, नाला में छोड़ दी, ई पहुँच जाई बहत बहत, और नदी किनारे भी पहुँच जाई। वाह चिनगी वाह, का दिमाग लगायो दोस्त। चलो काम फटाक से करो, मलिका कहिहैं कि कितना जल्दी काम पूरा कराए। मालिक, ए मालिक, मालिक। अरे दादा रे, अरे। पहुँचाए आयन मालिक। हाँ, पहुँचाए आए? हाँ। अरे दादा रे दादा, अबहिन ना जात देर ना तुहका आवत देर, 10 मिनट नाहीं भवा। मने इतना दूर ऑफिस है नदी किनारे, तू पहुँचाए आयो। अरे दादा, ए बे, कागज का होइगा? हिसाब का होइगा बे? फिर मालिक परेशान होत, अपने दिमाग से पहुँचाए आयन, दिमाग से। अरे देखे, अब तो हमें बड़ा डर लागै लाग। मने कौन दिमाग लगाई दे कि 10 मिनट में पहुँचाए दे? सुनो मालिक, सुनो। हाँ? जैसे ई जौन नाला देखेउ, हाँ। ई कहाँ जात है? ई तो नदी में मिलत है नाला। हाँ, तो नदी किनारे का रहा? नदी किनारे ऑफिस रहा। तो नाला में छोड़ देनु, ऑफिस के किनारे पहुँच गए। अरे देखे रे दादा, रे दादा, अरे बाप, अरे दादा, बर्बाद होइ गए। ए मालिक, ए मालिक, अरे मालिक, चक्कर आइ गए का? ए मालिक, अरे मालिक, अरे मालिक, अरे मालिक, हम कौन गलती कर दे? अरे दादा, अरे मालिक, मालिक, माफ करो। तो का फांसी लटकवाए दे, भाग, अरे मालिक, भाग, भाग। अरे दादा, अरे मालिक। चल, तुहका वही नालम बोर का था, जौने नालम हमार बोर दे था, अरे दादा, सब बर्बाद होइगा। अरे मालिक, छोड़ दो मालिक।